आवत रही डगरिया मिली रही। काय बनी हो? जवन तोरे मोटकी मेहरारुआ बा, अपने मनसेधुआ के जवन जवन मार मारा तुम सड़क पे पटक पटक। सही में ऐसे कहत रही? हाँ। अरे, त अगर मिल गया का तो भाई, बीड़ी दे हमका। भाई, एक बीड़ी भी हम दे नहीं पाओ। अरे, दे दे। ना, अबे हम आधा पी लेंगे, आधा हम दे देंगे। अरे, एक दे। हम जुठा रहे, केहू ना दे, क्या अपनो केहू बड़का बनत हो भाई। दोस्ती जहाँ तक उतने चले। अरे भैया, दे दे ना, हमरो ना दे अपने भाई। ले चो, हम दे इतने की बीड़ी भाई। ना देबा। ना दे। हाँ? तब का घंटा? जौन उखाड़े को खा लिए, ना दे, दोस्ती जहाँ तक उतने ही, दोस्ती ज्यादा अरे ना। ना, ना, हम क्यों बुला दे, बीड़ी लेके आएंगे बहुत। हाँ, बहुत नहीं तो ले, अपन बीड़ी पिए, बहुत लेके आए। हाँ? मंगाए थे बीड़ी। दे, हाँ भाई, दे ये बना। क्या करता है तुझे वो? कुछ ना भाई। का चुरावत है? कुछ ना, ये चाबी नहीं तो हमके देखे कहाँ लागत का है। चुराए नहीं? इनसे बीड़ी मांगत रहे, बीड़ी ना दे। बीड़ी लेने है? अब माचिस नहीं रहा भाई, ये कटिए खोदत रहे, बीड़ी मांगत है। देखा कि तो साथ में बीड़ी दे देवे, कौन बीड़ी दे, कटिए बीड़ी कौन दे? अरे बीड़ी ना लेने, माचिस लेके वैसे घूमत है का? मार ठंडी पड़त भाई, यहाँ तो लिए तो हमके अपन कहूँ जला उला बात ताप ले। बीड़ी धरावता नहीं यार, एक आँख लेना ना। हो पी ले। अरे यार, जी बहुत देती ना तो का? ले रहा ना भाई। ना ले रहा है भाई ये। आज तू पेला जावा घरे, जान ला। बीड़ी अगर पियावत तो ठीक बना भाई, पेला जावा, एक पक्का जाने रहा। तू बीड़ी ढेर के लेने देत ना है, इनका जन के घरे बता दे हो जाए। घरे ना है, भौजी इनका कब्बे सेरत है, नहीं है भाई ना, तो भाई चाबी इनका सही हो जाई। लागत है, हाँ? देखत ना बता दी चार बात। देखा था, देखी थैली में हाँ, भाई। देखा था, होय धरावा राजू पी जाए का खमाऊ से। देखी होय तो भाई, हम आज नींद ना देखा आए। ना। हाँ भाई, ले रहे हैं। बीड़ी पी के मारी राजू, हम यहाँ, हमका भाई ये बैठे वहीं, वहीं चली बीड़ी सीड़ी मिले बागी में। ये पहले रोवत आ तू। एका राजू जुठार का आदमी कहीं कहावा आई हुए हमें देता बीड़ी पिए अब भाई, हाँ? पिए ना, अब पिए, अब भाई, भाई पिए, झूठ ना बोलते, भाई पिए, धरे है, हम के ले ले, ये बात। अब भाई ले रहे हैं बीड़ी, की तो दुकान पर से मंगाना, हम जाते भौजी बताइए। ना, रुक यार, कहाँ फंसा दी? धरावा, धरावा, जल्दी धरावा। हाँ? या देखा, ले आ तब। हमारे धराई? पी ले ले भाई, हम फंसा दे। ओ भाई, के समाज बीड़ी खींच लिए तू। बीड़ी जब यार। राजू बीड़ी देख ना रात खींच काहे के लिए, एक दिन रात वो ले लिए। वो धोन के दे दिन यार, वो तब दवाई यार, बताया। अच्छा यार, निचवा गिरी यार, जान यार भाई। और हाथों में लीने और निचवा गिरी, तब कई बीड़ी हमार का होई। उनके मेहरारू बता दे, ऑर्डर मारा इतना दिन, तब ये चूती बनाता, गिरा था यार। एक काम कर ला, अपन जो बची पकड़ रहा। हाँ। बता दे यार। हाँ, ठीक। बता दे नाम। ये विवेक नहीं आए। बीड़ी धरावत है, पी, कोई पिए भाई। ये यार, भौजी का बता दिए। मन तो फूट गई ना यार, तुम्हारे अब तू बीड़ी मांगा, बिस्कुट मांगा। आज भैया, वो भौजी से बता दे, भैया बीड़ी पियत रहे। भौजी, वो भैया आई बीड़ी पियत रहे, उनका बीड़ी पियत देखू है? कहाँ? वहाँ हूँ, मगरिया में। बीड़ी पियत हन? हाँ, एक ही लौंडा के साथ हम बिस्किट मांगत रहे, ना देने। वहीं बाटे। काहे बिनु झूठे बोलत हवा, कहीं बीड़िए ना पियन, बीड़ी पियत हन नदी जाड़ू। चला दिखाई, चला। चला। चला दिखाई। चला आज बताई जाए, शराब बीड़ी ज्यादा पियत। बात सही हो जाई, बीड़ी पियत हन। वो बतावे नहीं का बाटे, बिस्कुट ना किया। तोहरे कमी भी यार, तू तोहरे कमी का 5 रुपये दे दी, नौता ना बीड़ी मांगत रहा, बीड़ियो ना दिए, बता दिए तो तुहन पिलावा। यार, तू यार, तुहन तार दिमाग खराब रहा, तो हमार का दिमाग खराब बा? कितना खराब रहा। अब बीड़ी पिया, बीड़ी मांगत रहा, बिस्कुट बता मांग लिया को। हाँ, दे। दे दिन होता ना, 5 रुपये लीन ना या। छुट्टा ना आ जात, 5 रुपये ले बंदे, सर, कौन लड़के लेके भाग जात तो कहाँ हमें का करे बा, हम तो भाग लेबे, भौजी अगर आई है तो। बताए हो, हम जानते कि बताए हो। पड़ोसी जानते ही है। तब ले मैं बैठा रहा, मैं ऐसे ही चला आई, आप कौन दिक्कत बात है? भागत है कि जान तो टिकमा के जान ही आई, ये लिए कि अब हाँ, तब जगह बदल दी, नाथ के अब पे आके बैठे हैं, जल्दी ना पहुँच पावे के जान तो। कौन भरोसा, वो लिए, अरे, जोन मेहरारू हमार भाई, खतरनाक मेहरारू। ठीक बा। भाई, खतरनाक मेहरारू, जान लगा, जान लगा। हम चोरी से नहीं आते, मैं अकेले पिए थे, मैं ले गई बीड़ी। क्या बात है भौजी, भैया और ये लौंडा की ना तू? हाँ। क्या बात है? नहीं, दोनों जने रहन है। का हो सुनता है बात, बीड़ी उड़ी पिए कहाँ? अरे ना। हमका लगा करो तो बता दे, आज कहाँ पहुँच गई? हम मारे छनून फूट गया यार। बीड़ी उड़ी नहीं मिले, बता, बीड़ी बीड़ी बता, कहाँ चुराई यार? अरे, मेरी माई, बहुत ही यार, इससे गुजरी के आज नहीं। सरवा के बिस्कुट खिया हो, चलत न। तू कहाँ हमका मारू? अरे बाप रे बाप, भौजी इतना खतरनाक है, भाई ये पेल दीन, एक हाथ गिर गया, उनको खा ले। भागत हम ना पेल पाल देंगे भाई। कहाँ हमका मारू? नदी गाड़ू भाई मारे मारे करता है, बीड़ी पियता है तो नहीं कहा था का? कहाँ बीड़ी पियत? चल बीड़ी, चल, चल ना भागिन, मर गुस्सा लगा, बता देता है। घरे चले, सैले चिरे एक बार खाना साना कुल कैसे बनाई, तार हाथ गोड़ लगाई बनाई दे का? चल, चल घरे। बीड़ी पियता है, मारता है। इतना पी सही मारा था, हमें का भात अबे मारते नहीं आई, वहाँ बीड़ी पियता है, मारता है। आई यहाँ नशा में सब बाहर आता, अबे साथ आ, किस मारता हो, किस मारता हो? तू देखा थे का भात तो का? चल जल्दी चल। बीड़ी गांजा पियत हा बैठ के का? मारा तो निकला कर। चला ऐसे ना भाई, ये बा केस मारा तो बहिनी इतना ना से फालतू में। बस, आए बीड़ी गांजा पियतन ले जा घर में समझाए तो मारब का हुआ? तू मेहरारू हो तो मेहरारू भी नहीं रहा ना, ये कौन में हुआ, पदे आटे? ये कौनो वो आटे, कौनो बात है का? चाटा समझो कि नहीं? का दिमाग चाटत है, समझा, समझ जाना। फेंक देबे। ए, तब का? चल जाओ करा। ए, भौजी, बतला, भौजी, बतला, हम जाते हैं। हाँ, जा। चला भाई, तब तो मारत हो। चला। तो समझ के रहा करा, समझाए तो घरे में। आदमी है ना, चार मनई के आगे इज्जत करा करा। और बीड़ी गांजा पियतन तो घर में समझाए देना, मारब कवन जरूरी है? मेहरारू कदर, मन से तू कदर करा करा, ऐसे ना मारा जाता है। नहीं, ऐसे तो ना मारे, चार मनई का दिखाए दू। मेहरारू, मेहरारू ना, घर में समझाए देना। जा, वहीं मार से अगर गयो। अब बहिनी कहाँ से लौटे? ए बहिनी, आवत रहे सड़किया पर से नहीं देखत ही बहिनी, बहुत मारत हईन। और नहीं पिए, बीड़ी पियत रहे ना मेरे जान, वही बिना बहुत मारत हईन। ये जान लो। और कहूँ ढकेल दी बहिनी, मारत हईन, इनके रच्चे इज्जत नहीं ना, रंडी का जानी कहाँ के। इतना हमार सब मन से दुआ होतन तो देखतू है बहन। और पटक पटक मारत रहे। और को पटक पटक मारते में वो गजब सहात है। गजब का, हाँ, गजब का मन से दुआ है वो। पिया कर मेहर बस है। हाँ, लागत हम को है। लागत बा अपने बस में है। ना, वही तो बात ये भी है। देखत है ऐसे वही मारत है ना, हम चली जावत है। रच्चे रोके का, छुड़ावत है तो कहत है, "रह दे तू। तू तो अपने कैसे करत तू बतावे, ऐसे केहू अपने करे?" हाँ, वो बनवा। हाँ, और का? पता ना कौन। हमें तो है का जरूरत और का, हमें तो है का जरूरत बा, तू सब। बिहान कूटन वाली कूट गई, सास पतोह एक ही होई है। हैं? अपने सब ठीक हो जब बहनी हुए। तू कहाँ जात रहो बहनी? ऐसे जात रहे बहनी, मौको में रच के बैठे बैठे जीरा उबियाई गिरा, हम के जाए रहे। हम कहे जाए तोरी ओरिए टहर गई तो तू यहीं मिल गया, तो कहो जाए तोरी ओरिए। अरे ये चलत रहे। हाँ, और बतावा। और ठीक बा, अपनी हो? अपना सब ठीक है बा बहनी, का करी? वही आए देखे बहनी, माँ मुड़वा खराब हो गई, हम कहे का करी माँ। ओकर रोज उहे पेशा है, तू आज देखत हऊ हमरे से रोज देख। ओ, ये बहनी। हाँ, उहे रोज कारोबार है दुर्गा रानी। अगर न, वो ना बोल पाउतन रच्चा। बोलिए का, बहरवो मारत है, घर में बोले तो घर में और खूनत है। बहनी इतना मेहरबान है, बोल नहीं सकते उनका। मोटी तेरी टांग ऐसा ना फट हाँ, गजब के मेहरारू बहनी। एक लात खाई दे, पचक जाएंगे। पचक जाएंगे। बोलिए का, सही कहा तब। चला तब चला, मऊ अपन काम करे। जा घूमिए, मऊ चली अपन काम करे। चला। जल्दी जल्दी चीरे, लकड़ी चीर दे, बर्तन वर्तन धोइ दे। चल। नहीं, नहीं, घंटा। चलो, तोरा लकड़ी उकड़ी ले जा, तोर धरा चूल्हा लाई। हाँ? ले जा, हे बर्तन वर्तन धो दी, लकड़ी चीर के निमकर तो। घंटा सताई है, सतावई आई है, बड़ा सताई वाला भान। चमार चला काम कर ना, सतवाई बहन। आवा बहनी, का कर? ठीक बा, मोबाइल चलावत है। का चलावत है? सेल्फी लेत ही। खिंचैबू? खिंचा ले। हाँ, चला। दाँत निकारा। तोहार हम बड़ा बुराई सुनता ही। ये का कहत रहा? एक दमो जान नहीं की पता ही आई। ओरान का कहत रही? अरे बहिनी, कहा बहिनी, आवत रही डगरिया मिली रही। काय बहिनी हो? जवन तोहरे मोटकी मेहरारुआ बा, अपने मनसेधुआ के जवन जवन मार मारा तो सड़क पे फटक फटक। सही में ऐसे कहत रही? हाँ। अरे, त अगर मिल गया कतौ रास्ता वास्ता में, इतना खूनब, इतना खूनब, उनका कहीं छोड़वारा न मिले। पूरा मिली रही डगरिया में। हाँ, मिलित रही। मारत वारत रही हो तब। जानतू ना, आई बीड़ी पियत रहन नदी गाड़ू, ओहे बाते बिगड़त रहे, लकड़ी पड़ी चीरे के रहा है। उहे गाँसत के लिए लेके आवत रहे, गिर पेरन है, जौन है ठेह लाग। काय बहिनी, लतवा मुँहवा पटक पटक वही सड़क ये। अब तो नहीं मारे रहे, अगर मिल जाइए ना तो उनका हम खोभाई के आड़ब। हम ये कहे जान। नाही बिगड़त बरबरात ही, लेकिन ऐसा ना सड़क की पटक पटक मारी है। जाना भले बताए दू, देखा हम उनका का हाल करब अगर मिल जाए तो। भले ऐसे मार मार काम करावा करा। भाई साहब। कहूँ मारा कर। हमहू मारी, काम छोड़ी। लेकिन हम बताए दे, हम लेकिन बताऊ जिन, यूं नहीं बताऊ। चल ठीक, बताओ ना, लेकिन उनका पक्का काम है। हाँ, तू चाहे जाए, लेकिन हम जिन बताऊ। हाँ, ठीक, ना बताई। ना पता लग जाए, बताई ना, लेकिन अगर मिल जाएंगे ना, का उनका डराता हूँ? डरात ना है, मैं कहीं इनसे बताए ते गई। हाँ, चल ठीक, बताओ तो ना, लेकिन उनका मिल जाएंगे, का हाल कर दे, नहीं जान जाएंगे, अब जानते नहीं हमें। चला, हम चलते हैं ना, ढेर काम चलो, ठीक है, चल। चल, हम तो कुछ करब ओरब ना। तू तो बानी तार मनसेधू बाटे, कह दे मत धो दे, तो बड़ी हम देखत आई, तो हमरे करते ना जानत ना यहू, उहे बीड़ी पियत रहन तब आई, दे दे दो चार ठे। अच्छा, तब तो आए हैं, तब करते ही है। हाँ। ऐसे चाहिए। लेकिन बहुत जड़ात बना। चलते ही मऊ जड़ात। हाँ, हाँ, चल, चल।